अरे जल्दी तनी तहार मेकअप वाला आई जा, मने लड़िका रोवत तोहरे देखात नाहीं है। का गोहार करे हो? अब्बे इहे बार चोटी किहन है, अब तनी भर शीशा मुँह नाहीं निहारे दियत हो। मने एक लड़िका नाहीं संभारे ढंग है तोहरे। हाँ, सुतारे तनिक मुँह नाहीं निहारे दियत हो। अरे तैयार वैयार जल्दी होल करो तनी, जानियो। जानी था हम तैयार होई के का करब, जब अम्मा हमार अभी देखावे नहीं की। हे बुआ, हमरे अम्मा के देखियो है? नाही बहिनी, तोहरे अम्मा के तो हम नाहीं देखेन, तू हमरे अम्मा के देखियो कहूँ? हाँ, वही का बैठी ही। हे तो बहिनी तनिक पठाई दियो तो, कह दियो कि दखिनहा बुआ तैयार वैयार होई के जाए करती, एकदम तुहाँ गोरत ही, जाओ, ई लड़को बहुत रोवत है। ठीक है बुआ, कह दियो। चलो तनी पकड़ो तो चुपवाओ। अच्छा, जेकरे तीन तीन चार चार ठो है, ते कैसे संभारत होई? यह देखो, देखियो, महतारी कोरा म चला गयो, चुप होई गए। लड़के महतारी उतारी के भेर म रहा चाहन। हाँ, अब वक्त परे पर बाप नहीं पकड़ सकत, हाँ। अब अम्मा आई जाए, झट से तैयारी कुल बन गया, तब चली, भेटा ली तनी। कान कहाँ रही हैं आज बूढ़ा? अरे, औते होइहैं, कामो धाम तो रहत है खेते बारी में। आज जाती भेटाई लेतू, चलती हूँ। जाए बाबू, धाय उठाई ली। अब गइया के दुधवा तनिक तनिक नोनखार लागे लाग हो, हम तो कही थे कि अब दुहबो छोड़ दिए। छोड़ दियो तब, जब नोनखार लागे लाग। हे आजी हे, का रे बहिनी, तुम्हें बुआ बोलाई है, कब से अगोरत ही। अरे हाँ बच्चा, आज ओका जाए का है, देखो हमरे दिमाग बस का बताई, तनिको सुधिया नाहीं रहत। यहाँ बुढ़ऊ से बैठ गप्पा लड़ाई थे, हुआँ बिटिया हमार अगोरत ही। जा त रे बहिनी, दौड़ के कहियो ते आवत ही। ठीक है, बार बार बांध टीक के तैयार ही वह। हाँ, हमार बच्चा उता है। हे बुढ़ऊ, कहूँ हजार खाँड़ का व्यवस्था करे हो। अरे मने बिटियावा जात ही, कुछ दामाद जी के जेबिया में धई दीत। हाँ, एक ठो छोट का लड़िका है। वही डेहरिया कलंगिया कुर्तों में टांगा है, 1100 रुपया है। चलो ठीक है, कुछ नहीं तो 1100 सही, कुछ तो दई दी। यह बल्टिया लेके चला आयो घर, अब दुहब उहब नाहीं आज। कहूँ पसर खोच बन्हाई दिहो, जब तक गाभिन बा, ओकरे बाद बच्चा दिए तो दूध है दूध हो जाए घर में। अरे चाय चुई बनाओ भरे, कहो थोरे गारी लाई। तो गारे हो तहार मना कहा था जब, लेकिन चाहियो नाहीं नीक लागत हो। अरे अच्छा, आज गार ली थोरे। ठीक है, तनिक जल्दी करो, बिटिया जइबे ही। हाँ, हाँ। तैयार हो गई बच्चा? हाँ अम्मा, अभी नहीं बार बार टीक के बैगे से कपड़ा धइल हैं, तहीं का गोरत रहन। बच्चा तनिक सेनुरा मंगिया में छुआई लिया करो, सेनुरे उनुरे मेहरारू का सिंगार हुए। ठीक, हम मजा आई थे, छुआई ली थे। हाँ बच्चा, तनिक मांगी छुआई लियो और चलो हुआँ भर पठाई आई लड़कवा। अच्छा है अम्मा। हे उठो हो। चलो, चलो। अब लालक पकड़ लियो हो। ये अम्मा, अब लाला लख हम दे दे, अब कहाँ भर जाबे त पठवे? हेलो बच्चा। हाँ, जाए अब कहाँ भर आखिर जाबे पैदल? हमरे लोग अब चला जा। रुक जाओ बहिनी, तनिक लड़कवा थुकथुकाई दी। जा बच्चा, और टाइम टाइम से लड़के के देखभाल किया करे, दोनों प्राणी आपस में लड़े वड़े ना बच्चा, एक दूसरे से हरदम तुरु तुरु ना करे के चाही। लड़ेगा से कौनो फायदा ना है, फिर तनिक घड़ी तमाशा देखावे के बाद एक होत हो दोनों जने। हाँ, हाँ, अम्मा ठीक है, ना लड़ब, तो ठीक से रहे। हाँ, जाओ। सासू अम्मा पाए लागी। खुश रहा दामाद। अम्मा पाए लागी। जिया सुखी रहो बच्चा। चलो हो। पहुँचे बहिनी तो फोनवा लगाए दिहे। हाँ, हाँ, अम्मा ठीक है, तो जा। कहाँ भैया दोनों परानी? यह चाची अस्पताल से देखा के न लौटे है। हे हाँ भैया, ई तो हलिया चलिया पूछे ही भुलाई गए। अरे का कहिन तोहरे मेहरारू का डांगडर, कुछ बताइन बताइन? अब कुछ का चाची, अब यह कहिन डांगडर कि अब आशा छोड़ दियो लड़कन बच्चन के, कह दिहिन नाई होइहैं। अब डांगडर जवाब दे दिहिन चाची, का करा जाए? हे भैया, का करबो, होइहैं वही जो राम रुचि राखा, जैसन लिखंतिया रहत है तैसन होत है। हाँ, तब अब आशा छोड़ दिहन, का करा जाए? देखा तू चाची, इतना इतना आंगडरी डांगडरी करान, कहाँ कहाँ नाई गन। और का बहिनी, हमरे होता उहे बिटिया आए रही हमार दखिनहिया, तो वही का बच्चा ही तक पठवे आ रहन, तो कहन घर तक का जाई, तो लौटी पर कहन चार ठो लकड़ी बीन ली तब जाई। हाँ, एक जून का लौना होई गए। अच्छा, आज चली गई? कई लड़िका में यहाँ? कि वह एक्का है? अभी वह एक्का है, कहाँ कई दिन का है, अभी 3 महीना कुआरा में है। हम जनते नहीं, हम जानी साल भर का लड़िका है। नाही दादा, तीसरा पूर्व है, चौथा लगबे है, अभी करवे में बा। अच्छा ठीक है चाची, तब चली था। जाओ, जाओ, हम हो जाते ही घर ही। ऐसे चला चली नहीं? हाँ, ऐसे चली रही, अच्छा है। यह हुआ खेती बारी का होई रही का, एक ठो औलादे नाई दिया सदैव। भरी जवानी मना कई दिहिन डांगडर। बेचारे इतना निराह चलत मनई बोलाए दिया। केहू केहू पान पूत दे दी है, दयू केहू केहू के कौन दी है। नजर न लागे, आज ये लाला चुपाई मारे बढ़िया सूता था हमार। सेनुरा लगाई ली। हाँ, लाग तो गए बढ़िया। जाई दादा धाने काटा गोलिया आवा था खनवा दई ऐसी मनवा। बाबू हमार अपने दादा टिफिन धई के सूता था लगे। अरे हाँ, तनिक आज कैसो तनिक मनहल है। इतना गोलियाए भन, अब ना जनी कहाँ हमार मेहरारू रह गए, मने नहरिया लइके ना आवत बे कि दुई रोटी मार दी हालिस। अरे तनिक पिछवा घुमड़ के देखो, आई गए लइका। अरे वाह, बड़ी लंबी उम्र हुए तहार यार, तू ही खोसात रहे ना आयु गयू लइका, लाओ खाई, भूख लाग है। जानत हो, कहबो आसान है, करबो नहीं। तू तो यहाँ कह डारे हो कि न जाने कहाँ मेहरारू रह गई, नहारी लेके ना पहुँचा। और ना जानत हो, तू छोट लड़का संभाल के काम करब कितना कठिन हुआ था। इहो नहीं कहते तू टानी स्वानी ले आओ, पिया करी हम, लड़का दूध पियत हमरे तावरी आवे लागत है। टानिक वानिक पियस कुछ नाहीं होत, भर पेट दुई दाईं तीन दाईं खाना खाओ, खाना से बढ़ के संसार में कौनो चीज है नाहीं। अब खनवा ना खाओ दुई रोज, तब देखो कितने कस के तांवरी आवत है। टनिकिया रोज पियो, खनवा ना छुओ, तो देखो कितना ताकत तोहरे टनिकिया में होत है। अरे तुहें हंसे हो तो घुसकाई नाई ऊ। अब अंजा खाबू ना तो अंजा घुसकाई, घुसकाई के कहे दौराई। तोरे खाली बतिया भर है। अरे यार, लई आई पी लिहो, ओकर ना कोनो बात है, लेकिन नीक बात कही था, गुस्साल ना करो हरदम। अच्छा, ये बताओ, खाना में का का बनाए हो? का बनाए है? ललका देसिया चनवा भियाए रहन, और का बोला, सोयाबीन भियाए रहन, खूब लाल के निक सोयाबीन तरिका, ललका चनवा डाल के, आलू काट के, टमाटर और बढ़िया चटक मसाला डाल के मसलहा तरकारी और भात और रोटी, इहे ला है। और मने अब केतना कमाई धमाई अपने लोग के है कि पनीर खावा जाई। अरे अच्छा, कौनो बात नाई है, ऐसे मेहनत मजूरी करब, धीरे धीरे आटे लागी तो पनीरो खावा जाई। अच्छा ठीक है, तो हाली हाली खाए लेना, इससे लाला जाए, चली बाबू के सुता माज वाज ली। अरे नजर न लागे यार लाला, तनी कहनाई रोई से। तब का कहत हो, लड़का संभार संभार काम किया ना, हम तो जानी आजो रोत रहा होई। अच्छा लड़का हुआ तो ओकर कोनो ऊ है का? अब आई के मन पर नाई रोइस तो कई लिहन कुल हाली हाली, बकिया तो रोता है जब रोक चाही। अच्छा खाओ भात धोत जाई घरा, कई ली कुल हाली हाली। अरे हाथ धोई ली, कुल्ला कई ली तब खाई। हमरा ही नाव घास पात काटे के लिखा रहत, हमरे बुढ़ऊ के कुल से नाय मतलब रहत। कौनो जरूरी है बुराई कई कई करा करो, हम पीछे में ठाड़ हई। तो आखिर कौन बेजा कही थे बुढ़ऊ, मने तुहे नाय रहे के चाही साथे साथे कि कटाओ अटाओ तनी सही कराए, बोल बतुआ काम करो तो जल्दी होत है। अच्छा फोनवा लिहे लिहे घुमा लो, और इहो ना सोचो कि तनिक लगाई दियो, एठू नाती होकर हाल चाल लई ली, बिटियावा के हाल चाल लई ली। अरे तो हिमा कहे कौन बात है, कह दिया करो, लगाई दिया करी। हेलो लगाई दी था। हेलो लियो। हेलो, हेलो, बहिनी। हाँ अम्मा नमस्ते। खुश रहा। और अम्मा बता, हालिया चलिया कैसन है? हम ठीक है बहिनी, बच्चा आपन बताओ, वही लड़कों में जीव लाग रहा, रो तो था कि मने मनहक रहा था, करे वरे दिया था कमवा। हाँ रे अम्मा, वह जब आए रहन तोरे लगा से तब वह बाबू रोवा रहा, ओकरे बाद से माई रो तो था उतना। अच्छा बहिनी, तनिक बीचे बीचे में नजर वजर झरावा करो। और बप्पा अच्छे हैं? हाँ हाँ, तोहरे बप्पा अच्छे हैं, काम धाम है ना करे कहो, खाली नेताही करा लगाओ भरे। अरे अच्छा, जवानी पहिया इतना कमानी धमानी न बुढ़ौती में आराम नहीं करे दिए पे बप्पा। आया बहिनी, मने घास अपना काटी था, थोड़ा आराम दी थे बुढ़ऊ, अब क्या सा आराम दिए के चाही? और बच्चा बताओ, दामाद जी अच्छे हैं? हाँ, मानू अच्छे हैं, वैसा ही धान वान पीटा था। केकर बहिनी, आपन? आपन कहाँ है, मजूरी करत हैं। अच्छा अच्छा, करे तो बहिनी करत हैं, कुछ चार पैसा कमा, एकरे आगे हाथ पसरी हैं। केहू दान पुण्य करे और देवे वाला नाई है दुनिया में, सब आपन आपन देखत है ना बच्चा, कलयुग है। जौन अपना कमाबो धमाबो दुई पैसा बच्चा, वह कामे आई। अम्मा वह तो। और बहिनी ऐसा लालक ख्याल वायाल करेव, टाइम टाइम से तेल फुलिया लगावा करेव। तनिक देखो तारू वारू ना चटके पावे, मुड़े महिया इतना कचकच कचकच तेल ठोंक दिया करो सर सही, ओहू का टाइम राखो। टाइमियस लगाई था अम्मा, कबो कबो भुलाए जाई थे रे, तोरे लगा रहन तो हंसवावत रहे। हाँ, तो वह देखो, अब अपने मन का करत हो, बेराम आराम होई जाई, लगावा करे बच्चा। अच्छा। अब अपनो बच्चा दूध सूध पियावत हो, लड़का कमजोर होई जाबू, खाल पियल करे दुई तीन दाई खाना पानी। अब यह गैया बच्चा देवे वाली बाय, तोहरे बप्पा के एक दिन पठाई मठार उठार लइका। अरे अम्मा, तब तो मजा आई जाई रे, मठार हंसवाई दिए, भेलियो पठाई दिए, सोठियो रे अम्मा। कुल कुल पठाई बच्चा, तू टेंशन ना लियो। अच्छा तो रखी बहिनी, चरवा काट ली चौवन कत्ती। ठीक है अम्मा, अच्छा रख। अम्मा नमस्ते। खुश रहा बच्चा। जरा हल्का होई के बिटिया से बतुआने। चलो अब लाओ, लपटिया कटवाई ली कहत रहू। देखो, देखो, ऐसे रोवत है दिना रतिया, पता नहीं का होई गया है। का होई हो? रतिया भर लाला रोई सा, मुँह मुँह झुराई गया हो, यक्को खोचवा दूधवा नहीं पियत है। रुक जाओ, अच्छा झोरा लाई तो चलो ही लगा रे डॉक्टर लगे। हो, हो, लाला, लाला, हमार लाला, चुप हो जा, लाला, लाला। चलो, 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 लेट ना करो, चलो। रोवे के रोवे, वैसे ना कोनो है, बकिल तो 24 घंटा दूधवा नहीं पीस। मुँह देखो के झुराट टैया भा है। वह तो कही था मने इतनी देर से लड़का दूध नहीं पीस, मने का बताई, चलो, चलो, चलो। अब देखो भाई, जांच पड़ताल के हिसाब से तो अब बच्चे का जो है किडनी फेल हो रहा है, धीरे धीरे इन्फेक्शन फैल गया है किडनी में, तो पैसा तो लगेगा ही। अब इसमें मुंह बना के बैठने से कोई फायदा नहीं है, कम से कम 40 से 50 हजार लग सकता है। इतना इंतजाम करके लाइए, तब उसका इन्फेक्शन दूर करें। डॉक्टर साहब, ओकर बात ना है, इतना रुपया नहीं है, इतने पैसे कहाँ से इंतजाम हो पाई? अब डॉक्टर साहब ये सब नहीं देखते हैं कि पैसा है कि नहीं है। भाई, पैसा है तो इलाज हो जाएगा, नहीं है तो कोई बात ही नहीं, हम क्या कर सकते हैं? अपने पास से तो दवाई बनाते नहीं हैं कि लगा दें, हम लोग भी बाहर से ही मंगाते हैं सब कुछ। हे, अम्मा लगे लगाई अपने, हम तो सोची तो फोन लगा के लाओ अम्मा से कही। अरे तो अम्मा के तोहरे कहाँ पैसा रहा था? कुछ हुआ पुरान मनई हुआ, कौनो ना कौनो दिमाग लगाई है। तब कही के देखो। हेलो, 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 हाँ, अम्मा, अम्मा, अम्मा रे, लालक बहुत तबीयत खराब हो गया अम्मा। अरे बाप रे बाप, अरे हमारा बहिनी, का सुनावत हो दादा? अरे का हो गया हमरे नतिया के ददाई? अम्मा, डॉक्टर साहब कहा था कि किडनी हमार लाला का इन्फेक्शन फैल गया है, कम से कम 30 से 40 हजार, 40 से 50 हजार कहा था लागी रे अम्मा, इतना रुपया के इंतजाम कहाँ से करी? ए हमारा बच्चा, तो बहुत पैसा लागत है। हाँ अम्मा, बहुत, अब हमरे एक कौड़ी ना आई है। ए हमारा बचवा। अम्मा, कइ पाओ मदद तो कौनो हिसाबे अगर हुए तो करू, ना अब हमरे तो कुछ सूझत नाहीं है। ये हमार बच्चा, चिंता ना करो हमार बच्चा, उहे जर्सी गैया बेच देबे बहिनी, गैया बेच के रुपयवा हम लइके अस्पतालवा पहुँची था। कहि दो डॉक्टर कराई इलाजवा दादा नतिया के हमरे। अच्छा अम्मा ठीक है, काटी थे, आओ हाली। हाँ, हमार बहिनी, गउँवा में एक जने रोज लेवे लेवे गैया करे रहे, बकिर बेचत नाहीं रहन बच्चा, लालचिया में। बड़ी नीक गाय रही, बड़ा दूध देगी, बकिर तो बच्चा मुसीबतवा परा तो बेच दी था। ये हमार बहिनी, टेंशन ना ले, हम लइके पैसवा तोहरे बप्पा के लइके पहुँची था। डॉक्टर साहब, इलाज शुरू कर दो हमरे लइका के, हमार अम्मा पैसा के इंतजाम करती। सुनिए, इधर आइए आप। कुछ दवा है जो लिख दे रहा हूँ, बाहर मिलेगा इंजेक्शन वगैरह, उसको जाकर ले आओ। बाकी मैं बच्चे का इलाज शुरू कर दे रहा हूँ, ठीक है? ठीक है डॉक्टर साहब। हाँ, फौरन जाके वो दवा लेकर आओ, इंजेक्शन लेकर आओ, बच्चे का इलाज चालू करूँ। ठीक है डॉक्टर साहब, लिखा जाए। अरे बाप रे बाप, ई तो हरनो बजाए ना, आदमी हटा रहा है, इस फोन में कहूँ मशगूल रहा। अरे यार, अब का होई, तो बेहोश होइ गा है। अरे मर्दे, जोर जोर हारन मारा गा, तब्बो ना सुनिस, कहूँ फोन में बतुआत रहा, लागत मनइया बड़ा डिस्टर्ब रहा हो। हाँ, डिस्टर्ब तो देखाते रहा पहले में से। ई फोनवा दुई दाई मैसेज आए हो, जैसे को बाज है। अरे यार, यही मनइया फोनवा उठाओ तो देखो कौन नंबर है। रुक जा, रुक जा, बोलो ना, बोलो ना, कौन नंबर छपा, अभी दुई दाई पुन पुन बाज रहा। Hello, hello, hello. हाँ दमाद जी, कहाँ पहुँचो बच्चा? लइका पैसवा आवत है, दवाइया लिहो। अरे बाप रे, ऐसन है, आवा जा, आवा जा, सीधा आवा जाए, आपके दामाद को होइ गया एक्सीडेंट। खाली धक्का भर लाग है और गिरे बेहोश होइ गए हैं, चोटान ना है, कस के पहुंचा जाए। अरे हमार ददाई, हमरे दमाद का का होइ गए रे बपई? आई था, आई था, अरे था रे, चलो हो, दौड़ो हो, अरे बपई हो। ये मर्दवा बेचारा डिस्टर्ब रहा, दवाई वाई आने जात रहा, मनो एकरे लड़के की तबीयत खराब रहा। ऐसन है, चलो इन्हें लइका अस्पताल पहुंचावा जाए। हाँ, चोटान तो है नहीं करियर वैसन कौनो, हमें लागत है कि बस खाली धूस ऊस गा है। अरे हमार दमाद जी। दमाद। हाँ। रोवा ना जा, रोवा ना जा माता जी, हमरे लोग इन्हें अस्पताल लइके पहुंची था, आपो लोग बैठ लियो, सब कुछ ठीक होइ जाई, कुल एट्टू होनी रहा। अरे दादा रे, कुल कैसा होइगा? काव कही, गाड़ी में गोड़ा छूटत है। अरे दादा, विपत पर विपत फाट परा बिटियो के ऊपर हमरे। अरे हारन पर हारन बजावा जात रहा, गाड़ी धीमे रहा, कुछ जैसे गंभीर चीज सोचत रहे और कौनो में लगाए रहे फोन। अब तनी भर ऐसे चले दुई पर हमरे लोग जानी कि एकदम हट जाई हैं, गड़िया बढ़ाए दिया गवा, वो तनी भर हुरवा लाग धक्कवा गिर परे रोडवा। ले चलो दादा, ले चलो, हमरे दामाद के होशिया ना आई है, तनिको होशिया ना आई है। ना देर करो भैया, ना देर करो, क्यों जाने होश ना आए हमरे दामाद के, खतरा है। चलो, हुई तो बात सही है, होश ना आए, हाली ले चलो। हे, हम गाड़ी चली से चलाई थे, बैठाओ सब है। हाँ, हाँ, चलो। डॉक्टर साहब, जल्दी से हमरे दामाद का इलाज करो। अरे भाई, कुल 50-60 हजार लेकर आए हो तुम टोटल। अब तुम्हारे दामाद का इलाज करूं कि तुम्हारे पोते का इलाज करूं, किसका करूं? डॉक्टर साहब, बचाइ लो दोनों जनवा। अब हमरे हाथ में कुछ नहीं है डॉक्टर साहब, हमरे लड़को को बचाइ लो, हमरे मर्दू का बचाइ लो, हमार सेनुरा सलामत रहे डॉक्टर साहब। अरे तो भाई, अब मैं बताइए, अब अच्छा, तुम्हारे हस्बैंड का चेकअप करता हूँ, देखता हूँ क्या तकलीफ है उनको। नर्स, ले चलो पेशेंट को अंदर, पहले देखूं तो तकलीफ उसकी। पहले से ये लोग रोना गाना शुरू कर देते हैं। 50-60 हजार लेकर आए हैं, अब उसमें बच्चे का इलाज हो कि इनका इलाज हो? ये तो है ही है डॉक्टर साहब, लेकिन पहले इनके पति को देखिए क्या हुआ है, और फिलहाल बच्चे का इलाज जारी है, क्योंकि बच्चे का पैसा ये लोग लेकर आए हैं। तुम लोग कमरा नंबर 8 में ले चलो इनको चेकअप के लिए। जी डॉक्टर साहब, चलो कमरा नंबर 8 में जा रहा हूँ, अभी जांच के मुताबिक पता चलता है कि क्या हुआ है। नर्स, चलो। जी डॉक्टर साहब, चलिए। बप्पा, अब का होई? वह लड़का बीमार रहा, वह न कान का होइके होशिये नाहीं आवत। टेंशन ना ले बच्चा, टेंशन ना ले, टेंशन ना ले बच्चा। अब हम बूढ़ मनई, तुहें संभारी कि बुढ़िया के संभारी? वह नाती के सवाल है, वह दमादे के सवाल है, कैसे बताए पैसा हम, का होई? हाँ, ये डॉक्टर साहब, का है? का है डॉक्टर साहब, सब कुछ ठीक है ना? हाँ। देखिए, उनके दिमाग में अंदर से अंदरूनी चोट लग गई है, जो बाहर से दिख नहीं रहा है। ठीक है, ब्रेन कुछ डैमेज दिख रहा है, और अगर सही समय पर इलाज नहीं हुआ तो उनके भी पूरे सर में इन्फेक्शन फैलने का डर है। ये अस्पताले में इन्फेक्शन में फैला था। चुप रहो बूढ़ा। अरे दादा रे, अब का होई डॉक्टर साहब? क्या होगा क्या, पैसा भाई लगेगा अब। अब कहिए तो बच्चे में पैसा लगाऊं और कहिए तो आपके हस्बैंड में पैसा लगाऊं। बच्चे का अभी थोड़ा बहुत इलाज हुआ, अभी करियर इलाज नहीं हुआ है। पैसे का तुम्हारे पास शॉर्टेज है। अब सोच लो, बच्चे को बचाना है या पति को। अरे, अरे, हे बच्चा, ई कहाँ भागत जात हो, हे बच्चा? अरे जा बुढ़िया, जा, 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 पीछा कर। देखिए, अगर पैसे का इंतजाम हो जाएगा तो दोनों लोगों के बचने का चांस है, और आपके दामाद जी का अगर सही समय पे इलाज नहीं होगा तो उनकी जान को खतरा हो सकता है भाई। अब का करी डॉक्टर साहब, कुछ समझ में नाहीं आवत है। खेतो बारी इतना ना है कि बेच बिकिन दी। अब कुछ भी हो, कहीं भी दिमाग लगाइए और उचित उपचार जल्दी से समय से करवा लीजिए। अब इससे ज्यादा मैं और कुछ नहीं कर सकता हूँ। ठीक है डॉक्टर साहब, सोची था, दिमाग लगाई था। अम्बे मैया, अम्बे मैया, हमार सेनुरा सलामत कइ दो, अम्बे मैया, हमार सेनुरा सलामत कइ दो, अम्बे मैया। अम्बे मैया, कौनो रास्ता हेरो अम्बे मैया, अब चारों ओर अनियार होइ गए, कुछ नहीं देखात मैया, तोहरे सहारा। हे दुर्गा मैया, हमरे बिटिया कष्ट हर देउ मैया, तोहरे लगा भागल आए, नाहीं कुछ सूझत है। चल बच्चा, चल अब अस्पतालवा चल, कौनो दिमगवा लगाई जाई। अम्बे मैया, कौनो दिमाग लगाओ, कौनो ओर से आदम लाओ पैसा के मैया, हमरे लोग के लगे अब दिमाग नाहीं रहि गए। चलो हमार बचवा, चलो तोहरे बूढ़ बाप अस्पताल में कुछ होइ जाए तो का करब। चलो बच्चा, चलो मैया सुनिहैं जौन कहे हो। चलो हमार बच्चा, बड़े आशा से दौरी आए रही हो। हाँ अम्मा। देखल जाए डॉक्टर साहब, अब हम तो कही थे इनके लोग से, भाई हमार बात अगर मान जाए तो इनके घर का सब कुछ सही होइ जाई। डॉक्टर साहब, अब देखल जाए, हम इन्हीं के गाँव का होई, गाय बेची है अपन गाँव में, एक जने लइ लिहिन है और उन्हीं हल्ला किहिन कि ऐसे ऐसे बात है, तो हम सुनेन भाई इनके गाँव में खोई, तो जो का गैया बेची ते बतावे लागे कुल। हमरे आगे यार औलाद नाई है, 20-22 बीघा हमरे खेत है, हम 2 बीघा टार देब तो इनके पति का इलाज होइ जाई, लेकिन आपन लड़िकवा हमें दइ दिए। हाँ, हमरो वंश बरखा चल जाए, इनके सेनुरो सलामत रहे। अब डॉक्टर साहब अपने आवे बहुत समझावा जात है, अब अगर मान जइहें तो इनके हाथ में दोनों आइ जाई, भले इनका लड़िकवा हम लइ लेबे, वही नैहरवा आई है, नैहर करे तो कम से कम अखिया से देखिहैं तो खेलत खातो का, एनहु के जियरा खुश रही कि हाँ सुख में है। या बिट्टी मान जा बहिनी, दइ दे, का करबे बच्चा, आवल करेउ हमरे लगे वहीं खेलाइ लिया करेउ, कहूँ दूर एक मनई ना लइ जाता बच्चा तोहरे नैहरवे खुआ, हमरे ही गाँव गढ़ी खुआ। के जाने हमार बच्चा दुर्गा माई से कहे रहिउ, इहे दिमाग लगाए हुए, इहे लिखा हुए, कम से कम वहाँ तक दिमगवा लगाई, जेका गैया बेचन तेन्हे बताई, यहाँ तक आई, ये हमा लागत है जरूर माता रानी की कृपा है। अम्मा, कैसे लालक दइ दी? भाई देखिए, सही डिसीजन लीजिए, देर बहुत हो रहा है। बच्चे का लास्ट इलाज बाकी है, अगर जल्दी से कुछ डिसीजन ले लो तो बच्चा भी बच जाएगा, उनका भी इलाज शुरू हो जाएगा। हे बच्चा, देर ना करना है, दोनों ओरिया साथ धोए बैठबो हमार पुतोहू। अम्मा, हम कैसे लड़िकवा दइ दी, जियरा नाहीं मानत है, करेजवा उलरत है। बप्पा का करी? हे बच्चा, देर ना करो, कुछ हाँ हाँ भर दियो, नाहीं तो बहुत अनर्थ होइ जाई। डॉक्टर साहब, हम तैयार हैं। नर्स, बच्चे को ले आओ। ठीक डॉक्टर साहब, लीजिए, बच्चे का उचित इलाज हो चुका है, बच्चा स्वस्थ है। आ जाओ, ले जाओ बच्चा। लावल जा डॉक्टर साहब, लो पकड़ो। जाके वार्ड नंबर 3 में साइन बना दो, दोनों लोग बेटा ले जा रहे हो, और बकायदा स्टाम्प पेपर में लिख करके उसको सारे प्रॉपर्टी का हकदार बना के तब ले जाना। और उसमें से जो 2 बीघा टालने को कहे हो, उचित इलाज के लिए इनके भरपाई करो। डॉक्टर साहब, हमारे पास बैंक बैलेंस है, हम पैसा दे देंगे, खेत नहीं टालेंगे, क्योंकि अब बेटा हमको मिल गया है तो अब इसके लिए रखेंगे ना। वारिस तो हमको मिल ही गया, तो खेत क्यों टालूं? अरे हमार लाला रे, ना रो हमार बच्चा, ना रो, तोहरे कुल लिखा रहा। रो गाओ ना, हम बड़े अच्छे से पालब पोसब, पढ़ाई लिखाई ले, जब खेत बारी रहबे नहीं किया, कहाँ से बेच के इलाज करौतिउ? हाँ, लड़िका सुख में राखब, आवा करबू नैहरे देखेउ। कम से कम इस तोहरे अखिया के समनवा रही, लड़िकवा देखबू तो, और उनहू पहुनो ठीक होइ जइहैं। ना रो बिटिया, ना रो, हमरे लोग चला जात है, जाइत है, दस्तखत फस्तखत बनावे वाला काम कइ लेबो, पैसा डारित है खाता में और इलाज चालू कराओ उनका। ए हमार बच्चा, दूधवा है तो दुधारी आइबे करी। बाबू सलामत रहिहैं हमार बच्चा, दमदऊ तो तोरे लड़के बच्चे फिर होइहैं बच्चा, टेंशन ना ले। अम्मा, लेकिन औलाद तो औलाद हुए, तो का करबू हमार बच्चा, कुछ नाहीं सूझत रहा कहाँ, इतना तो कम से कम केहू आए देव तैयार भए। लइ जाओ, अच्छे अच्छे राखे हमरे बाप। टेंशन ना लेव, बहुत सुख में रहिहैं, आयो तो देखियो। चलो हो, चलो, देर ना करो। चलो, चलो। डॉक्टर साहब, ये हमरे गाँव में खुए ना डॉक्टर, जवाब दे धीरे कि अब लड़के बच्चे नाहीं होइहैं। हाँ, तो ठीक तो है, इतना अच्छे से ध्यान रखेंगी वो लोग। डॉक्टर साहब, जाई हमहू अंगूठवा लगा आई कागदप। जाओ, जाओ, लगा आओ, और अपनी बिटिया को भी, इनको भी ले जाओ, इनका भी अंगूठा लगेगा। अगर साइन बनाना जानती हो तो साइन बना दें, वरना अंगूठा लगा दें। डॉक्टर साहब, अंगूठवे लगाए पाइब। जाओ, जाओ, कुछ भी करो, जल्दी करो। नर्स, इन लोगों के साथ जाओ, सारा काम करवा दो। चलो जल्दी जल्दी। खुशी मनाओ, तुम्हारे पति का इलाज सक्सेस हो गया, वो अब स्वस्थ हैं। देखी, वो महिला तुम्हारे बच्चे को लेकर गई, पैसा दी, बच्चा भी ठीक हो गया, पति भी ठीक हो गए। अब तुम्हारा सिंदूर भी सलामत है। उस बच्चे को अच्छा घर मिल गया, आराम से पढ़ लिख लेगा, प्रॉपर्टी का मालिक बन गया, और आगे से अब तुम्हारे भी बाल बच्चे और होंगे। हाँ डॉक्टर साहब, जौन भए तौन जानो अच्छे भए, कम से कम दोनों जनवा बचा। दामाद जी का बुलाओ डॉक्टर साहब, देख ली। बस बस, वो आंख के सामने आने ही वाले हैं। बहुत बहुत धन्यवाद डॉक्टर साहब। अरे, अब मेरा क्या धन्यवाद कर रहे हो? धन्यवाद तो उस महिला का करो जो दोनों जान सलामत करके गई है। नर्स, ले आओ। जी डॉक्टर साहब। जाओ, अब अपने परिवार में तुम पूरी तरह से स्वस्थ हो, और अभी कुछ दिन मेहनत वहनत वाला काम मत करना, और ज्यादा कुछ सोचना मत, नहीं तो दिमाग पे असर पड़ेगा। तुम्हारा बेटा बिक चुका है, तो उसके बारे में टेंशन मत लेना, क्योंकि तुम अपने ससुराल के ही लोगों को दिए हो ना, तो वहां बराबर तुम्हारी पत्नी मायके जाती रहेगी, उस बच्चे से मिलती रहेगी। 20-22 बीघा उनके पास खेत है, एक औलाद पा गए, कितना सुखी उसको रखेंगे। अब सोचो, तुम्हारा बेटा बैठे बैठे 20-22 बीघे खेत का मालिक बन गया। हाँ डॉक्टर साहब, हमें कुछ नहीं टेंशन लिया है, लड़का सुख में है। जाओ अपनी पत्नी के पास। और तुम भी अपने पति को टेंशन मत देना कि इनके आगे बैठ के बाबू को याद कर करके रोओ। महिलाओं का आदत बहुत बुरा होता है। नाहीं डॉक्टर साहब, नाहीं रोइब, नैहरे जाल करब, भेंटाए क लाला से आवल करब। हाँ, और एक लाला के लिए तरस रही हो, 10 लाला पैदा कर लो, आराम से हो जाएंगे अभी। ठीक है डॉक्टर साहब। चलो हमार बच्चा, माता रानी तहार सुन लिहीं कुल। चलो दामाद जी, चलो। चलो, बढ़िया बढ़िया खवाई पियाई दिए बनाई तहार।